आलू को बैगन से प्यार हो गया, कुकर चढ़ा सीटी चार हो गया। प्याज काटी तीखा नमक मिला। जौन मशीन लगा दे है ना, ये सबका छट्ठी के दूध याद देवा दे। नानी ना याद देवा दे तो हमार नाम मोटका जिज्जी ना है। हाँ, मनई तो मनई, गुरुओं से ही बचत करे हमार। अरे ललका बहिनी कहाँ बाटू? अरे दखिनहा भौजी कहाँ हा? कलुआ के बाबू जिंदाबाद। हियाँ आओ, हियाँ आओ, देखा हम बहुत नीक मशीन लाई है। का बा मोटकी, काहे गोहरावत हा? कहूँ आग लाग गया है का, जौन इतनी जोर जोर गोहरावत हा? हाँ, हाँ, जिज्जी बतावा, काहे बलायू हमरे सबका? हमरे सब आपन सब टहल बोझ छोड़ के भाग आएन। तोहरे पीछे हम खड़ी है का, हम फालतू है? हमहू बतावा, हमहू तो टहल बोझ छोड़ के आई है। अरे प्राणनाथ, ऐसे तो वही बहरवे से पूछ लेबा कि हम काहे बलाए ही। हम आज एक चीज चेक करे ताईं बलावे ही सबका जौन बा, लेकिन चला पहिले ओकरे ताईं घरन तो हला। प्राणनाथ काहे कहत है? ई कलुआ के बाबू के सिवाय और तो कुछ जनबे ना करत है। जब भगवती गरियावत है और का गरियावत, और आज प्राणनाथ कहत है, एके मतलब कोनो दाल में काला है, ये पूरी की पूरी दाल काली है। अब एसे पूछी तो बताई ना, इनहीं सबसे पूछवाई हम। मटकौ नहीं के बहुत प्राणनाथ प्राणनाथ करती है हमरे जीजा का। वह तो रोज दुरियावत हो, आज अंदर बलावत है। कोनो बात यह है, दाल में कुछ काला बा, चाहे दाल पूरी काली है। हाँ, नहीं तो तू अंदर जाके ना कहतू, इहो कोनो बात है, अंदर जा तो का तोहरे बतिया में नून मिर्चा लाग के नमकीन हो गए चबाए में। मटकौ नहीं के अब तनकिन भरे में तू रंग बदलबू, जानी थी हमरे सब तुमका। हाँ, ई बताओ मटका नहीं के, तू वीडियो बनावे में काहे इतना लेट करत हो? रोज वीडियो ना बने तो तू कहूँ घूमे जात हो का? जौन सब्जिया हुरत हूँ ना, वहाँ का जाई थी कोछा बाजार से खरीद के लाई थी हरी हरी ताजी सब्जी। सुक और सोमवार का कोछा बाजार लागत जानू, वही में लेट हो जाई थी। हाँ, देखा भाई मोटका, बात का घुमावा ना, तू बस ई बतावा कि हमें सबका अंदरवा बलावत है, और ई का बा तू टांगे है, ई जौन बाटे लागत बाटे, ई कचियला वचियला है गोरू के, घंटी उंटी टंगी बा काहे गोरू के, जौन गटइया में बांधी जात है घंटिया टांगे है, और एमे बल्ब फलब काहे लाग बा भाई, मैं ना समझे, मतलब करंट दौड़ाए है। लेकिन हाँ भौजी, एक ठी नवा आविष्कार किहे है जानती हा, एक ठी नई झटका मशीन बनाई है। हाँ, ई जौन है मनई का दरवाजा हमरे लाग ना है ना गेट, और यही चाहे जे हल जात है रात बिरात, तो एकर लगाए ही कि हाँ, मनई जब हले अगर एकरे ऊपर से जाए, हाँ, तो ई बाजे, और अगर बीचे में हकी जाए, तो वहाँ का करंट मार दे, बत्ती जलती है, और अगर निहुर के तरे कहीं जावा चाहे, तो ई में जौन दुई ठी घंटी लागी है ना, देख नहीं भौजी, इहो टन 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 बाजे, तो हम जान जाब। अगर केहू चोर रहे, तो मारत मारत ओके नानी याद दिवा देब। हाँ। हमें तोहरी बात पे विश्वास ना होत मोटका। देखा, हमरी बात पे विश्वास ना होए ना, वो मशीनिया तनकी छुई के देखे, तो अब्बे पता लाग जे, दूध के दूध और पानी के पानी होइए। भतार काटो नहीं के, आ दूध तो दूध रहबे करत, पानी तो पानी रहबे करत, का ओका तू अलगे से दूध के दूध पानी के पानी कर दिया, वो बहुत मसला ढारे जाना थी। छुआ कलुआ के बाबू, देखी तो का हुआ था, छुआ। लिया, लिया, या, छुई तो लेहन, का भा? अरे माई रे, बहुत जोर के झटका मारिस। जो कहन तो माने ना, सड़वैनी कहे में लाग गया, छू लेहा ना, अब भगा, मुकरिया होई जा, बुझली आय, वो वादा न करे कि हाँ बनवारी जा, छोड़ दिया थे, बिहान आया तो पकड़बे। ये देख नहीं भौजी, अच्छा भा कि अपने सब ना छुएन, जीजा छुई लेहिन, नहीं तो बे हमरो तोहर मुकरिया होई जाते। हाँ, हमरे तो ई ना समझ में आवत कि ई मोट बुद्धि मेहरारू कैसे इतना बड़ा आविष्कार कर लिहिस। ये देख ना भौजी, हम मोट मेहरारू होई, हमरे अंदर दिमाग मोट ना है ना, दिमाग हमरे अंदर सबसे तेज है जानू, सुपर फास्ट है, ऑल इंडिया के न्यू वर्जन। लेकिन मोटका जिज्जी, हमरे चीज ई ना समझ होते, एका देख के ई काहे लागत कि जैसे केहू का श्रद्धांजलि दे वाली माला हुए, कहूँ से चोरा ओरा के लाई हुई है मोटका। भतार काटो नहीं के, मारा तो है ना, चोराए के लाई है। इतनी मोट मेहरारू हम, कौनी बात छुपावे हम, जौन हम चोराए के जाब लाओ, तो सबके खान थोड़ा ही पाथर के पुतैया, पलंग नीचे लुकाए जाब, तब हम तो देख न पाई। हे जिज्जी, छुपावा ना जात, लुकावा जात। एक चीज जानते हैं ललको नहीं की, तोहरे कितना आइस पाइस हम ना खेले हैं, हाँ, जितना तू आइस पाइस खेले है, तू बहुत लुकाए जानत रहे हो। अब बार बार टीप मार के हमन के चोर पठावत रहे हो, जानी थी बहुत कामचोर रहे हो तू। हाँ, तो बहिनी नहीं तो ओका कामचोरी कहा थे, हाँ, जब तोहरे बार बार टिपिए लाग जात रही, तो तू चोर जाबू ना। तो काव करी, पातर के रहू तू सबही, मुसरी के बिलियम लुकाई जा, वही मा से निकल के टप से टीप मार दिया, और लप से जौन बा हमका फिर घूम के जाए पड़े। हे जिज्जी, एक बात कही, गुस्साबू तो ना? अब बहिनी गुस्साए वाली कौन बात है, जब गुस्सा वाली बात रहे तो गुस्सा। अब आपन झटका मशीनिया ऊपर करा तो आवे तो बतावे ललको काहे कौन बात या बतौबे है काने में। ठीक है, फिर हम मशीन ऊपर कर दिया थे। मशीन ऊपर उठ जा सिम सिम। जानत है दीदी, तोहे बार बार काहे चोर भेजत रहन हमरे सब? जौन गुड़ा पकाए रहत रहे उहे गन्नवा पेर के, ओकरे बाद जौन ओहमा खोइटवा निकाला जात रहा है, ओहका चुप्पे चुप्पे खा रहे हमरे सब, और जौन ओहमा पपड़िया बनाई जात रही बढ़िया मूंगफलिया डार के, तो जीजा से निकलवाए रहत हैं, तो जब तू बार बार चोर जात रही ना, तो हमें सब चुप्पे चुप्पे उहे खात रहे सब। हाँ, भत्तर काटो नहीं के, तब्बे तो हमार गुड़ा सगरो चुक जात रहा, खोइटा सगरो चुक जात रहा, पपड़ी हमार चुक जात रही, तब्बे तीनों जने गप करत रहा है ना, तब्बे गुड़ चूता होइके यहीं बटुरते रहा है, आइस पाइस खेले ताई। हाँ, तू सबही मारे हमार एकदम से सब बनता ढार कर दिया तू सबही। ललकौ नहीं के, बता के तू तो फुर्सत ले लिहू, अब तू सबही जो अपने घरे चली जाबू ना, तो ई मोटकी हमका खूब हूसे। अरे मोटका की ऐसी की तैसी, ऐसे कैसे करिहे? काहे काहे सब तोहरे बगलिया घर ले है? लप से गोहरउबा, दप से आके पहुंचब। हाँ, पकड़ के झोंटवा इनके उचार लिया भाई। देख रहा भौजी, जानत है जीजा हमार कैसे गोहरइहे, जब दीदी इनका मरिहे तो जीजा हमार कहिहे, "गोहार लागा हो, देख रहा भौजी, गोहार लागा हे ललकी सढ़ुआइन।" ये बस लप से अपने सब आए के हियाँ प्रकट हो जावा दे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। देख ना भौजी, मोटका दीदी तो गई सब्जी ले आई खरीद के, हमहू तुहू लोगन भैन, अब जीजा के पठाई दीन जाए, जीजो चला जाए सब्जी उब्जी ले आवे हमरे सबके ताई। आज अगर तोहार जीजा गए तोहरे सबके ताई सब्जी लावे, हम मार मार के उनका हम हुलिया बिगाड़ दियब। हाँ, एक कदम आगे न बढ़ावे दियब उनका। चला, बहुत होइ गा, तू सबही जा, अपने से सब्जी खरीद के लेके आओ। बताओ ले, राम कुमार जी देव को, गुड़ो हमरे खिया खइहे, सब्जियो हमरे खिया खइहे, तबे तो हमार रुपयवा ना तिरा सगरो, जानी ना पड़त कि हाँ कमइया कहाँ चली जात है सगरो इनके। जीजा खूब रुपया कमाए के दीदी दे दिए, भर दिया इनके सब छीना भर गया रुपया से, हमरे सब गए थे सब्जी खरीदे। हाँ, हे ललकी, कौन सब्जी लउबू बहिनी, और काउ बनउबू बहिनी? बताई दखिनहा भौजी, हम खरीद के लाउब आलू, हम खरीद के लाउब बैगन, प्याज, लहसुन, मिर्चा, धनिया, अब बनाउब ओकर मस्त चोखा, बाटी। चोखवा से याद आवा बहिनी, पहिलवा तू कौनो गाना बनाए रही पे। चसके रहा उ गनवा बहिनी, उ गनवा यस रहा दखिनहा भौजी, सुने। तब तक के ताई हम फ्लैशबैक में चला जाई। आलू को बैगन से प्यार हो गया, कुकर चढ़ा सीटी चार हो गया। प्याज काटी, तीखा नमक मिला, इतने में भरता तैयार हो गया। आलू को बैगन से प्यार हो गया, ठूसम ठूस मसाला उसमें यार हो गया। जीजा लिए, ललका दखिनहा लिए, मोटका से भरता फरार हो गया। आलू को बैगन से प्यार हो गया। बहुत नीमन गौनई गायू ए ललका, जानू, तब्बे तो तोहार जीजा पटरियाबे करत है। तुमका दोनों जने धरे भगवती और हैया दहन दैया कहूँ के, तो दोनों जनी बड़ी जिला जीत मेहरारू। हाँ, हाँ, गौनई गाय गाय के जीजा पटरे हैं। मारा तुमका ना बम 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 बम। अब चला, बहुत होइगा, अब मिलबे हम सबसे अगले एपिसोड में। अपने दर्शकन से नमस्कार दोस्तों। सारे नमस्कार।